फूफा, छूटेउ? छूटेउ? ए फूफा। अरे यार, छूटन का यार, इतना छोट गेट लगवावा जात है यार, बड़ा लगवावे चाहिए। हाँ। नहीं, नहीं, ठीक, खाना वाना व्यवस्था करवा, अभी जान लो कि घरे हम ही दाल सब्जी नाहीं खाइत है। हाँ। अच्छा। मुर्गे खाइत है, मुर्गा उर्गा के इंतजाम करवाए थे। तब ठीक। ई काला काला होई गए कुल, बदरा बदरा। हाँ बाबा, एकदम से काला होई गए। हाँ। हमरन खाली देखात है। पूरा उमर बीत गए दादा, लेकिन मोबाइल नाई चलाएन और ना देखेन कि कवन मेर के होत है। हाय रे बाप, कौनो मेर नतिया से कहेन तो उ ससुरऊ जवन अपना चलावत रहे घच वाला, वह हमहू के यहाँ घच वाला दइ दिहन। अभी हम कुछ जानिन नाई पाइत है घच वाले में यहाँ कि कवन मेर का होत है। अजीब मेर के मोबाइल है भैया, जवानी हमार गश्त होइगा, चलाए नाई पाएन। बाजत है, कौनो फोन आवत है, का लागत है? अभी उठत कवन मेर के है? ए भटवा, भटवा, ससुरऊ कहाँ मरत हाँ बाबा। अरे, ई देख, मोबाइलिया मइहाँ कौनो के उ आवत है, घच वाले मोबाइलिया मइहाँ, देख तो। फोन आवत है? दे दे, मुँह चला ली मोबाइलिया। अरे ससुरऊ, मोबाइलिया कहा था? मोबाइल, मोबाइल। मोबाइल हो, मोबाइल ना हुए। बौरान हो बच्चा, मोबाइल हुए। मोबाइल हुए। अरे वह मोबाइल है। देख, कौनो फोन आवत है, उठाओ तो। हाँ, हाँ, आवत है। उठा बच्चा तो। हेलो, हैंड फ्री कइ दिया ना। हैंड फ्री कइ दिया? हाँ। कौन? बोलबो? हेलो। फूफा नमस्ते। नौसते कौनो कहा था बच्चा? कही रे फूफा नमस्ते। अरे बप्पा रे बप्पा। हाँ, हाँ, खुश रहा भैया, खुश रहा। और का हाल है? साल कहाँ है रे? कहीं और का हाल है? अच्छा, अच्छा। नहीं, नहीं, सब बढ़िया है, बढ़िया है बच्चा। आओ, ठीक हो? हाँ, ठीक है। अच्छा, अच्छा। तो रक्षाबंधन आवा है। का आवा है? रक्षाबंधन। अच्छा। तो बुआ ना आई तो अपना यहाँ घूम जाते, बुआ के यहाँ सऊदी भेज दियो। अरे, अब बच्चा, सऊदी तो भेजिन दिहन, अब का है कि जवनिया मइहाँ हम कमाएन ना, तो हम कहेन बुढ़ापा मइहाँ बूढ़ा कमाए लिहे, तो गई ही पैसा कौड़ी कुछ कमइहैं, देहैं। और बताओ, का हाल चाल है? तो अपने चला तो हमार तो हले ठीक है। अरे फूफा, हम 2 घंटा से ती रोइत है और तुहें होते रक्षाबंधन बांध जाते, सबके बुआ आए नहीं। हे पुतऊ, रोओ ना बच्चा, हम आइत है, तू तनको टेंशन लिहो ना। अभी जान लियो कि गाड़ी घोड़ा तो है ना, मैं चाहे पैदल आवे पड़े, लेकिन आइब जरूर हम। टेंशन तनको ना लियो। हे बच्चा, अरे वो हमरे बुढ़िया के जौन है कि वो रोवत बहुत है। तो गठरिया हम ले लिया बाबा, और तू टेका टेका लिया चलब। अरे अब जाना तो थोड़े रात होइ जात है तो तनी कम देखात है हमें, यस ना हुए अनियर होइ जाए पहुँचत पहुँचत। चलो जौन होई जौन देखा जाए, अब का करा जाए, हाँ? चलो। पार करवाई दे बहुआ त। हाँ, पार करवाई दे बाबा। लेकिन तोहरे ऊपर बच्चा में भरोसा तनी कम है, चिबिल्ला तो हो तू ज्यादा। चिबिलपन ना किहो देखियो रास्ता में। हाँ बाबा, तनको चिबिलपन ना करब। हाँ। चलो। चलो। ताला मार गा है। चलो बच्चा, अब तो चाबी हमें दे दे बाबा। अरे यार ससुरऊ, तुमका चाबी दे देबे, कहूँ रस्तवे में इहाँ छोड़ी आओ, हियाँ आओ, जौन धन दौलत रखेन कुल लूट लियो। बप्पा रे बप्पा, चाबी मांगत है। चलो साथे। रुको बाबा, रुको बाबा, बहुत तेज लाग है। अरे ससुरऊ, कहेन कि हग मूत लियो तब चलो, अब तोरे रस्ता में यहाँ हगास लाग है तब का करी? तास लाग है बाबा, हगास ना लाग है। आई तुम नहीं बैठो। तो एक काम कर बच्चा, जाते मूत या हम ही बैठित है, जा जल्दी आए। हाँ? अनियर होए वाला है। अरे बप्पा रे बप्पा, बताओ। भैया, हमरे मुतास नाय लाग रहा, हम अपने दिल के भड़ास निकारे आने हैं। और जानत हो, कलिया बाबा हमार धोतिया में 5 रुपया बांधे रहे, तो कल ये ना निकार, तो बाबा हमार यस मारी ना कि हम हग मूत मारना, घर वालन से नाय बताना, गए ना तालाब में चड्ढी धोए के लेके चला आए ना। भैया, एक बात तो भूलिन गेन, हमरे बाबा के होत है रतौंधी, तो आज इन्हें यस नाच नचाई कि जौन मदारी बंदर न नाचे हुए। अरे बप्पा रे बप्पा, दादा बैठे बैठे गाँड़ पिराए लाग, पता नाई कहाँ रहि गए ससुर। पूरे 5 मिनट से 10 मिनट होइगा, अबहीं नाई आवा। अरे बाप, बताओ, पेशाब करे में यहाँ 2 मिनट लागत है, पता नाई कहाँ चला गए दादा। चलो बाबा, चलो उठो। कितना टाइम लाग गए बच्चा? बाबा, का बताई तुमसे। पकड़ तो तनी, झुनझुनी पकड़ लिहेस। अरे बाप रे बाप, करिहैया अइँठ जात है, बहुत पुरनिया तो होई गयन। बाबा, गठरिया ले लियो, बहुत पिराए लागत हो। अब ससुरऊ गठरिया ले ली? ले लियो बाबा। कहाँ टांग ली बताओ? हम जानी थे बाबा के जुगाड़। कहाँ? डंडा लाओ। ये कहाँ करत ही बच्चा? रुका रहा बाबा। तब टेकब कौन मेर हम? हम बाबा, हम। अच्छा, कट्टा ऐसे लइ ली? हाँ बाबा, चलो। अच्छा, चलो, चलो। अच्छा, हाथ वाथ छोड़ेउ ना। हाँ बाबा। अभी जान लो कि बहुत टाइम होइगा, कुल अन्हियर हुअन जात है। हाँ बाबा। अन्हियर हुए के पहिले घरे पहुँचे के है। चलो अच्छा, और का? देख बच्चा, हाथ ना छोड़े, एकदम अन्हियर हुअन जात है। हाँ बाबा, नहीं छोड़ो। हाँ, थोरे थोर अब हमें कम देखाए लाग है। थोरे थोर कम देखाए लाग है? हाँ, थोड़े कम देखाए लाग है, अन्हियर हुई जैसे कम देखाए लागी ना। अच्छा बाबा। बच्चा रे, अब एकदम अन्हियर होइगा। हाँ बाबा। हाँ, ई काला काला होइगे कुल, बदरा बदरा। हाँ बाबा, एकदम से काला होइ गए। हाँ। हमरे खाली देखात है एकदम। नाहीं तो कुछ अब देखात नाहीं है। हाँ बाबा, तो ऐसी चलो, वैसी रास्ता ना है। रस्तवा ऐसी नाहीं है? हाँ, वैसी ना जाओ, वैसी है। अच्छा, अच्छा। चलो। ऐसे है रस्तवा? हाँ, एकदम सोझे चलो। हाँ? हाँ। का रे, ये तो कुछ बाझत है। अरे बाबा, वो है। का हुए? अरे, जो रोडो किनारे डोरिया लाग रहा था। अच्छा। हाँ, तो वो पार करे के चलत है। एका पार करे के पड़ी? हाँ। कवन मेर पार होत है रे? बाबा, चलो। चलो ऐसे। ये तो कुछ गोड़वा में बाझे लाग रे। अरे बाबा, ये सब ईटा उटा परा है। ससुरो, ये तो कुछ धाने का, पता नहीं कहाँ कुदाई दी रे। अरे बाबा, ईटा हुए, धान ना हुआ है। ईटा हुए? हाँ। ले चल, रास्ता ले चल, हमें तो धनवा में कुदाई लागत है। चलो बाबा। रस्तवा भूल गए हो का? अरे बाबा, थोड़ा घुसन आ गया। ससुरो, अन्हियरी हमरे छावा है, तब तू भूल जात हो। मने पुतऊ जिंदगी हमार बीत गई एकदम धान निरावत निरावत, और तू कहत हो कि ऐसे हाईवे लाग है, ईटा परा है। बताओ, यही मेर के करा जात है, लइके हमें धाने में कुदाई दियो, हमसे मुरहीपन करत हो। आय, कहाँ हो? बाबा, उधरिया नहीं, इधरिया आनी, इधरिया। अच्छा, इधरिया हो? हाँ। ससुरो, हाथ पकड़े रहा करो, हमार हाथ छोड़ेउ ना। अब से ठीक रास्ता लाई चलो, सोझ रास्ता लाई चलो। हाँ बाबा, एकदम सोझे ले चलो। हमसे मुरहीपन करत हैं, बताओ, जिंदगी हमार बीत गए। जब तोहरे घत हम जवान रहेन बच्चा, तो हमहू यही मेर करत रहेन, लेकिन अपने बाबा के साथे यही मेर कब्बो नाहीं किहन बाप। का रे बच्चा? हाँ बाबा। अब तो गोड़वा ओड़वा एकदम सलसल चले लाग, लागत है बढ़िया रास्ता ले आई। बाबा, जब तोरे जमाना में रही तो कच्ची रहा, अभी हाईवे बन गए। एमन चार चार ट्रक चलत है, बच के रहो न ठोक दी ना। हाँ, हाँ। हाथी लड़ जाती तो चूंटी बन जाती। अरे दादा रे दादा, नाहीं तो संभार के ले चलो बच्चा, जानत हो कि कम देखाई लाग अब। जैसा अन्हियर होई ना बच्चा, हाँ बाबा। तो कमई देखाई एका जान लियो। तोहरन सहारा हन कौनो मेर पहुँचाओ पुतऊ। का रे बच्चा? हाँ बाबा। फिर गोड़वा हमार बाझे लाग, कौन रास्ता ले आइस? हाईवेवा से उतरे तो कच्ची आए के बाबा, चलो ऐसे सोझे। मने ठीक ठाक है रास्ता? हाँ, शॉर्टकट है थोड़े। अच्छा, अच्छा, चल, चल। नहीं, ज्यादा गोड़वा बाझे लाग हमार। अरे बाबा। हाँ। बस ऐसे चलो, वो पार होए वाले हो तुम। अच्छा। का रे बच्चा? हाँ बाबा। गोड़वा हमार ज्यादा फंसे लाग, कुछ गड़बड़ ले आइस का लागत है? अरे बाबा, ये बहुत तिरछा रोड है, 5 किलोमीटर आगे आएगा, आगे है। सही? हाँ बाबा, पहुँचे वाला है, आगे। तब तो जल्दी पहुँच जावा जी। हाँ बाबा। ऐसा है रास्ता रे? हाँ बाबा, बस गाँव की तरफ पहुँचे वाले है, आगे। कुछ लागत है हथवा में हमरे? हाँ बाबा, बस। सोझा है? हाँ, सोझा है। बाप रे बाप, ई कहाँ फँसाए दी दादा? उठाओ रे, कहाँ मर गई? घटवा उठाओ ससुरे। मार डारिस सार, मार डारिस। यही मेर करा जात है। कैसे चली रे, बताओ, कहाँ है रस्तवा? का मर गई रे भटवा? ससुरऊ फंसाए देव, लई गए, गिराए देव, हुआँ मार डारे, करे यहाँ रे, यहाँ पिराए लागे एकदम तू डारिस दादा। चलो। कहाँ मरत हो? ऐसी है ना, ऐसी चलो। ऐसी हो कि अगवा चलो, अगवा। चलो आओ। अगवा, हथवा, ई हथवा पकड़। ले चल भैया, अब मुरई पर ना करब, पहुँचाए दे ससुरार हमरे। हाँ बाबा, अब हम गाँव किनारे छोड़ देते ना, तू चला जाओ। अब वैसे भैंसियो घर कोई देखे वाला ना है, घरो कोई ना है। हाँ। घास भूसा ना काटे के है। हे पुतऊ, हाथ जोरी दादा, चला जाओ घरे और भैंसी के नादा सानी कइ दियो, हम्मे अपने ससुररिया के रस्तवा पहिया कइ दियो हमरे भैया। अब कौनो मेर हम चला जाब टोवत टावत दादा, तू हौ तब्बो नाई सुख है और नाई रहो तब्बो नाई सुख है। फिरिंगी? हाँ भैया। अरे भैया, ई बताओ यार, फुफ्फा आवत रहे झुनझुनवापुर के। हाँ? तो अबहीं ना आया यार, कितना समय होई गवा यार? कब निकले रहा? दोपहरवे में निकले है, अबहीं हमसे बात भवा है। अरे कमजोर आदमी है भैया, बूढ़ पुरनिया आदमी है, जानते हो, कहत रहे रेतौनी उतौनी कुल बाटे, तो वो आवत हुई है मजे मजे, हमरे तोरे घर जवान थोड़ी है कि भर भर पहुँच जाए। नहीं, नहीं, सही है, लेकिन कहत रहे नतिया के सथवा लेके आई थे। वो मुरहा है कुल लेके जान लियो भैया। लड़के तो मुरहा होता है। हाँ। बच्चा। हाँ बाबा। बहुत टाइम होइ गया भाई, नाई पहुँचा के, ज्यादा दूर है का? बस बाबा, घर ही पहुँच गवा, घर बगलिए समझो। हाँ। हाँ। तो एक काम कर, हाँ। हमें कौनो वैसन चीज पकड़ाए दे कि टोवत टावत चला जाए, तो चला जा घरे। चलो बाबा, हम उनका बाउंड्री पकड़ाए दी। हाँ। चलो। चलो। कैसे चली? ऐसे, ऐसे बाबा, ऐसे। बस पकड़ियो। हाँ, हाँ। अब हम जाई? जाए। जाओ। वैसे सो जाए। हाँ। बस वही गेटवा मिली। हाँ, हाँ। बस हल जाओ। ठीक है, ठीक है। हम जाई? अभी जान ले कि दूध जौन 5 लीटर लागत ही भैंस, हाँ। ओका ससुरऊ खायो ना। तो जो होटल में जौन बनाए हैं, ओका दयायो, हाँ। और 1 लीटर जौन बचत है, ओका हम्मे खरती रखे रहो, चाहे 4 दिन बाद आई, ओका हम पियब दूध। कोयर पानी करबे नहीं करो, तो का ठंडा पीबो दूध? भाग जाओ ससुरो, नहीं बहुत मारा तुमका, का करे भेजे थे और हम। हाँ, देवलिया पकड़ाए तो काहे लागत है, पहुँच जाब अब। फिरिंगी? हाँ भैया। यार, बहिरवा के बोलत है यार? अरे हाँ यार, कुछ खट पट के आवाज आवत है, गोहरावतो है क्यों? अनको तनी भर तो, अनक लियो इसलिए। ये तो फुफ्फा का तवजिया आवत है यार। गोहराव दे मत देखो भैया, वो का मगर हुआ रे, कहाँ मारत है? उलगा दे भैया, के जानी दूसरे घर में ना दिन भर ये ससुर पबजी खेलत है, दिन भर पबजी खेलत है, देखा तो बाजा मोबाइल में यहाँ। देखबो करबो ना तो। बहिरवा देख, बहिरवा देख, क्या आवा है? देख फुफ्फा हुआ है। जा देख क्या हुआ है? जाए, जाए। वहीं नहीं जात है वो। फटाक से हुआ। हाय रे बाप, फुफ्फा के यहाँ का होइगा? ये तो दहिया यहाँ ऐंठे डालत है। हाय रे बाप रे बाप, चलिए भैया के बताई जल्दी से ती। यार भाई, आवा नाई। बूढ़ावा गवा रहा, पता नहीं का करते बाबू यार, कुछ समझ में नहीं आवत है हमरे। अरे भैया, चल के देखो, अरे खंभा पर के फुफ्फा लटका है। का भाई यार? अरे करंट जोड़ा तो नाई मार दीस यार। ले भैया, लठिया ले। छोटकना? हाँ। अरे यार, ये फुफ्फा ना हुए भैया। अरे फुफ्फा ही तो हुए भैया, देखो उनके इतना कंजूस कहूँ आदमी देखे रहा। देखो धोतिया पहिरे, कबो कमीज सिलवाई ना, ये वो नहीं हुए भैया। ताकत है ससुरो, दौड़ो। चलो तो। फुफ्फा छूटे हो? छूटे हो? ए फुफ्फा। अरे यार, छूटन का यार, इतना छोट गेट लगवावा जाता है यार, बड़ा लगवावे चाहिए। अरे हम जानी कि करंट मार दिहिस। अब बताओ भैया। करंट नाई मारिस यार, कसरत करत रहन, समझन ना बात का, लई चलो घरे पानी धानी पियाओ यार। कसरत हो, करंट नाई मारे हैं ने मर्दे। आफत हूँ, आफत कई दी हो। टाइम किया आओ, गेटवा आइगा। अरे भैया, अब वही कहाँ आवा? अच्छा, ठीक है, ठीक है। चलो चलो फुफ्फा, भैया, चलो। चलो। आई गो गेटवा। बस, फुफ्फा, घुस जाओ। कि घुसाई? आयो। नहीं, नहीं, जल्दी से करो भैया, बहुत टाइम हो गया। देखियो, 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 तनी नीचे कहियो, छोटवा नीचे करो। बस, आई गो फुफ्फा। आई गए। देख, अब बैठो। गिरा दिए, लेंगे, खटिया बिछाओ, बैठो, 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 बैठो। अरे फुफ्फा, कन्हैया ले गयो? का भाई रे? अरे खटिया में बैठो, खटिया बिछाए तो करिया बैठ गयो। अरे हम कहीं खटिया हो बच्चा। देखा तो हाथ का बा फुफ्फा? ई नजरिया तेज होइगा? बहुत तेज है भैया लागत। उ लेंस लगवा लिया ना अयोध्या जाए के ना। अच्छा। हाँ, तो उ ज्यादा देखात है। नहीं, नहीं, ठीक है, बैठो। बैठो। पानी दाना मंगवाई थे। बच्चा? हाँ। बेड मंगवाइ लियो का? गुलगुल ज्यादा होइगा। हाँ, गुलगुल ज्यादा ये पऊ है, ओका का कहत, प्लाई डाला है ना, प्लाई वाला है, लफे वाला। अच्छा, अच्छा। बैठो, बैठो। ठीक है, ठीक है, पानी वानी लाओ बहुत। ले आओ पानी भैया, बाल्टी में लाओ पनिया। ठीक, ठीक। तू बैठ जा भैया, काहे खड़ा हो? अरे हम इधर ही हैं, तोरे बगलिए फुफ्फा बैठे, लियो बैठ जाई थे, लियो। अच्छा, अच्छा, बैठ जाओ। कहाँ हो? यहाँ थे, यहाँ। ई टकला कहिया से होइ गयो? अरे फुफ्फा, बरवा थोड़ा छोट करवाए दिहन है। अच्छा, अच्छा। ना, ठीक है। तब आवे में कोनो तकलीफ तो नाहीं भा? ना, कौनो तकलीफ ना है बच्चा। अच्छा। हाँ, ऊ तनी मुरहवा रहा हमरे ना। अच्छा। तो रस्ता में थोड़े तंग कर दियो, का ससुरो कहिया हम गमो बहिरो भगाई दिहन है। अरे काहे भेज देव, आवत थोड़ा पानी दाना वो ले लियत। पानी दानी ले लियत? मतलब पानी वानी पी लियस। अच्छा, अच्छा। ना, ये तो बहुत मुरहा रहा, तोरे सब ओका पियाए ना पउतियो। अरे काहे ना पियाए पावा जात, तहार ससुरार हुए। अच्छा ठीक, एक काम करो। हाँ। प्यास बहुत लाग भैया, पनिया पियाओ। अरे लइके आओ फिरिंगी भैया, कहाँ रह गए यार? एक गेठरिया मार धरो, ओही में। ढेलिया देखे, वही में रखा हुआ पकड़ो, गेठरिया पकड़ो। आई थे बाबू। हाँ, हाँ। एका का करी, बसतवा कुल गलवायन है और चीनी बनवायन है। फुफ्फा कौनो गरू सामान लइके आए यार, उठत नाई है। उमर ये रखिए। देखो फिरिंगी। टोइक देख ली। देखो तो, टोइक देखो यार। का लाए हो फुफ्फा? कटहरे कोवा तो ना हुआ है? हैं? अरे बात वो ऐसा है भैया कि भेली ले आएन है 2 किलो और राखी ले आएन है। तो भेलिया खाए लियो, रखिया बांध लियो आए। हाँ, लाओ। भेलिया खाए ली जाए। फुफ्फा के बाबू। तो भेलिया तो खाबे करब। हाँ, हाँ, तो हम कहाँ कही थे ना खायो बच्चा, और थोड़े वो मना के हमें दे दियो। नहीं, नहीं, पी लियो पनिया। पहले चिनिया खाई ली। ई गलायन है बसतवा। हले, हले, बतासा ले लो, बतासा। हेलो। ले लो हथवा में, हाँ। हथवा में लियो। पी लियो, पी लियो पानी वानी। ई का हुए? अरे चीनी हुए। चीनी हुए? हाँ, बसतवा गलावा गए तो चीनी बनावा गए। अच्छा, अच्छा, अच्छा। पनिया तनी हल्का ही पियो, नहीं आए हो तो पेट वोट पिराए लागे। पनिया पी? हाँ, पियो, पियो। अरे पीबो। ठीक है भैया, ठीक है। एक काम करो। हाँ। यही में यहाँ रखिया है, सब बांध छोड़ लियो। और थक गए ना, अब थोड़े आराम कर ली। नहीं, नहीं, ठीक है, आराम करो। आराम करो। और जाओ, हमें तंग ना करो, आए? नहीं, नहीं, ठीक है, खाना वाना व्यवस्था करवाओ, अभी जान लो कि घरे हम ही दाल सब्जी नाहीं खाई थे। हाँ। अच्छा। मुर्गे खाई थे, मुर्गा उर्गा के इंतजाम करवाई थे। तब ठीक। तू रहाई दो यार, मुर्गा ना पनीर बनवाई दियो। आज मंगर है, मुर्गा नाहीं खाई मंगर के दिने। तब वही तो हम चलो ठीक है, बनवाओ भैया, जौन बनवावे को है, हम जाई थे बाजार आए। तो जाओ लिया आयो। हाँ, ठीक, जाई। चलो ठीक है। अरे दादा, अरे दादा, दहिया भर पिरात है यार।